देखा, यह जैसा बापे का घर बनाए ही अपन यह, मने यह देखा और मरीज नाई बाटिन का हमरे अस्पताल मा? यनही दोनों जनी ऐसा सुतिहैं बेड तूरिहैं। उठा हो, हे दोनों जनी, कब तक बेहोश पड़ी रहबू? घर भर त चला गई, चला, तोहरे लगन कहीं हमरे कपारी पे छुअड़ छुअड़, नहीं उठ गइउ? खर्राटा मारत हयू, हाँ, कि हमें देखावत ही कि सूती बाटन। उठ जा, उठ, नहीं जानत नहीं, अब चार सुई लगाई, चार सुई। हाँ, उठ के भगबू अब्बे। उठ जा हो, हे दुनो जनी, उठ जा, तोहरे लगन के नमवा का है, राम जाने, नमवा भुलाई गए, नमवा। राम दा कहित त बाटे, उठ के चली जा, चली, हमरे और मरीज बाटिन, उनहू लगन कइ देखी भाली। जानियो, नहीं त अब भैंसियन वाला सुइया लगाई, बाबा भैंसियन वाला, भगबू अब छटक छटक। डॉक्टर साहब, हे डॉक्टर साहब, कहाँ है अब डॉक्टर साहब? अरे मर्द सामी, तू यहाँ आयो? अरे देखा, यह कौन लड़िका खेलत रहा, गेंदा मार दिस, हमार खपड़ैया फूटी गए। जा बुढ़ऊ, तोहरे संगरी तो बहुत बुरा भय, बहुत बुरा। हाँ। अरे डॉक्टर साहब, बुरा भय कि भला भय, उ त नाई जानित है, लेकिन अब बेड पे नाई सुतैबा हम्मै त हम बेहोश होइ जाब यहीं चक्कर आई के। अच्छा ठीक बाटा, ठीक बाटा। ये दोनों मंदोदरी महारानी सूती बाटी, यनिका लोगन का उठाई दी, उठाए ना, ओके बाद तुहें हम सुताइत बाटा बुढ़ऊ, तू टेंशन ना लिया, बस टेंघे टेंघे ठाढ़ है रहियो, ठाढ़ है। हाँ। कहित बाटे भगवान कसम, भगवान कसम, इहे अब ग्लूकोज का पाइप उखाड़ के, अब यही पाइप पाइप तोहरे लगन का चार पाइप मारब। हाँ, जौन टंगरी टूटा बाटे ना, फिर से टूट जाई, फिर से दोबारा। ई जौन खोपड़ी फूटा बाटे ना, ई खोपड़िया फूट जाई दोबारा तिबारा। हाँ, फिर मलहमो पट्टी ना करब हम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, जब से बिटहिनी आ बाटिन हमरे अस्पताल मा, तब से पनौती लग्गा बाटे, राम दे पनौती लग्गा बाटे। हाँ, न मरीज एक्कौ रुकइया है, न कुछ। हमार एक्का मुनाफा नाई होता, घाटा हुआ के बजाय। जल्दी कराओ डॉक्टर साहब, जल्दी कराओ, नहीं तो अब हम चला जाबै दूसरे अस्पताल मा। ठीक बाटे बुढ़ऊ, ठीक बाटे, तोहरे तो और नहीं सबर हुआ है। ठाढ़ रहो या किनारे, जानियो। नहीं उठियो हो, हे दूनो जनी, नहीं उठियो। पानी, पानी। तोहरिया पानी दाना कै जाय करूं। यहाँ से भाग भागी जाओ, वहीं बाहरे पियो पानी दाना, जानियो। यहाँ तोहरे लगन का क्यों नौकर नाई बैठा बाटिन, यहीं लाय लाय तोहरे लगन का पानी दीहैं पानी। कहो डॉक्टर साहब, हमार अम्मा कहाँ गई अम्मा? आ जौन तीनों भौजैया रही, ललकी, पियरकी, हरियरकी, वनहरिया कहाँ गई दादा? उनके लोग भाग भाग घरे चली गई। अब वसरी हुए तोहरे लोगनी के। चली जाती हट्टा हट, नहीं जानत नहीं, उठाए के अस्पताल के बाहर में फेंकुआई दिया बाए। हजरिया जाए, तुहू बाटे डॉक्टर साहब, तुहू बाटे। ठीक है, ठीक है, हमरे जाइत है दादा। लेकिन डॉक्टर साहब, हमरे त मरीज हुई, मरीज। हाँ, हमन का सुते रहे दे, 2-4 घंटा के बाद चली जाबे। काहे? 2-4 घंटवा के रुपयवा देबू बेटा तूरत हयू? देखत ही बुढ़वा बेचारा खड़ा बाटे खड़ा, तोहरा ई लोगन के कारण। नहीं उठियो। अभागा भला भय, तू डॉक्टर होत रह्या कि दुश्मन होत रहा पिछले जन्म का हमारे? आय? दुश्मन और डॉक्टर का पता नहीं, लेकिन तोहरे लोगन का चियाचा जरूर दबाई देबा। नहीं उठ, उठ, भागी जाओ, भागी। हाँ, नहीं ता। चुपाई जा रे बाबू, चुपाई जा, का चिल्लात है यो? आय, कौनो जरूरी है माई रहे तब? आय, नानी त पाले पोसी है अब तक, अबहिना पाल पोस ली है। अजय रे पतैया तहु बाटे, इन्हन के चक्कर में ना पड़ते। ये ढिलवा, ये हमरे यहीं देख खुबुर खुबुर काटत बाटे। इन्हन के चक्कर में हम मूड़ नहीं झारित मूड़, चुड़ैलियन घत निहार हर नाचत रहित है। हम कुछ नहीं जानित है मामी, हम मम्मी के लगे जाबे और हम कुछ नहीं जानित है। हाँ, हाँ, अरे हे बसंती के पूत हे, एतना जरइबा ना, तब मम्मी नहीं, अब पापा के लगे पहुँच जाबा, पापा के लगे। चुपाई जा, चुपाई, काहे एतना चिल्लात है यार? दे दे बड़की जीजी, दे दे हमें कि अच्छा ता जिलेबिया दे दे खाए किनारे। तू है भला भाई, तभी ना चार छाता जिलेबी दे ढारे हैं, खाए खाए के बाद फिर चिल्लाए लागत हैं। ना तुहे लागत है जिलेबी खा चुप कराए पाइबू? अरे बसंती के पूत हुआ, बसंती के पूत, जैसे बसंती है, चंपा कली है ना, कलाबाज, वैसे अनहु दोनों जने हैं। हाँ बड़की जीजी, उ तो हइये बाटे, इनका लोग तो कलाबाज हइये हैं, कम थोड़ी ना है इनके हु से। ए नानी, नानी मम्मी कब आई है नानी? अबे अइहैं मम्मी बच्चा, अबे अइहैं। मम्मी गा बाटी अस्पताल, उनका मूड़ फूट गया बाटे, त गा बाटी। अबे अउते होइहैं दौड़त दौड़त टेंगे पांगे। जानत है यार, तोरे लोग चुपाई मार के, ई बैठा रहा, बैठा, तू दूध पियो, ठीक है? ठीक बाटे हमार नानी, जस तू कहो। ये नानी, तू बहुत प्यारी है हमार नानी। नानी, ओ मेरी नानी। ए घमालू, घमालू, ना दियर, आय? नाव बनावत हो नाव, कि जैसे चंपा बसंती है वैसे उनका औलाद है। कही तहा गदहऊ, चुपाई जा, चुपाई, नहीं तहार टकला अब्बे हम फोरे देबै। जान्या, बड़े माई वाले भा बाटे हो। अरे तोहरा लोगन का माई, माई कहलावे लायक है, वनी के लोग। ये जरा कहत बाटे जैसे उनके लोगन का खोपड़ी फूटा बाटे, वैसा तोहरा लोगन का फोर फोर दी। लेकिन का करी का, अंदरवा ममता बाटे हमरे, ममता जागी जाता हुआ है। नहीं जानत नहीं बाटा, जौनी मेर के तोहरा लोगन का माई का हरकतिया बाटे ना, वह मेर के हमरे गुस्सवा बाटे, गुस्सवा। हाँ, फोर फाड़ के रख दिया बा, हे नाही ताव। हे भौजी, भौजी आओ, लावा एक ठो रोटी दे दियो, या अचारवा रख के दे दियो, खाई ली भौजी, खाई ली। ये बहिनी हमार गुठला, इतना तू खट्टा ना खावा करव, काहे इतना खट्टा खात हयू? आ, एक महीना का और बात बाटे, इतना खट्टा वट्टा ना खाओ, मानी था जेरा कहत होई खाए का। अरे भौजी, ज्यादा नहीं, बस दुई कली अचरवा दे दियो, आ दुई ठो रोटी दे दियो, लावा खाई ली, खाए तरकरिया ताके के नहीं जेरा कहत बाटे। खाई ले बहिनी, खाई ले, ललका जीजी अपने हाथ से बनाई है राजमा के तरकारी, जानू, जा खाबू त अंगुरिया चटबू, खाई ले, खाई ले, तरकरिया खाई लियो। नहीं रे मटकी, नहीं खाई, ओका तरकरिया नहीं नीक लागत है, पलटी वलटी हो जाए तो जानत नहीं है, बवाल दुनिया भर के। दे दे, दे दे, दुई रोटी खाई ले, कम से कम पेटन तीहा तो रही। ठीक बाटे सासू अम्मा, आ बहिनी, आवा रख दे यहाँ चरवा, रख दिया, आओ, दी तो बाटे, ठीक है। मटकी पतोहिया, ए मटकी पतोहिया, बुढ़िया, कहाँ है यार, ए बनवरिया का अम्मा? आवा, आवा, तोहरे कमी रहा, तुहू दौरा दौरा चला आवा, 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 सब तो हमार कपार खाता रहा, तुहू बाकी रहे, आवा, अकेला आवा। अरे बूढ़ा, तू जानियो नाई, जवन डॉक्टर रहीन डॉक्टर, वन नाई पीट उठ के बिटिया भागत आवत ही, आवत। ई का कहत ह बुढ़ऊ? ई का कहत ह? डॉक्टरवा का पीट दीही? ले सासू अम्मा, हम तो पहिले कह रहन बेहोशी के सुई लगवाई दियो, लेकिन लगवाई नहीं है। अजरे पतोहिया तहु है, अजरे पनवन ना रगड़, मने डॉक्टरवा का पीट दीही है। डॉक्टरवा आई वरहन वरहन लइके त का कहबै? अब पुलिस उलिस ना बोलाई लावै दादा। हे बुढ़ऊ, उ कुल का चिंता ना कराऊ, सबसे पहिले वनहरिया कहाँ गई डॉक्टरवा के पीट के, यह नहीं लता पता बाटे। कहाँ गई, कहाँ चली गई, रामई जाने अब। हे सासू अम्मा, हमें मालूम बाटे कहाँ गई हैं। चला हमरे पीछे, हम बताइत बाटे तोहार बिटिया कहाँ गई हैं, हम बताइत है। काहे कि उनके लोगन का अड्डा ना, हम जानित बाटे, जानी। चल पतोहिया, चल हमें बताव, हमें चल बताव, वनिका लोग कहाँ हैं? आज वनिका लोगन के काल आए बाटे, काल। वनिका लोग भतार काटव लोग। लाठी लाई है बुढ़िया, लाठी। नहीं जानत नहीं बाटे, वनहरे हैं विद्वान, डॉक्टरवा के जैसा पीट के आई है ना, तहूँ के पीट धरी है। हाँ, आगाह करित बाटे तो का बुरा ना माने। मानित बाटे तोर बिटिया हुआ, लेकिन उनरे बिटिया कम शैतान ढेर हुआ। अगर अपने जनवा का मोहिया हुई ना, त तनिक भर संभरी के रहे, संभरी के वंदनी से। काहे कि जैसा पगल के कुकुरे बौरात हिन, वैसा तोर बिटिया बौरा। अच्छा, चला, चला, बड़े आ बाटे, हमार बिटिया, हमार बिटिया, तोर बिटिया ना हुआ, हैं? खाली अकेला हमार बिटिया हुआ, बड़े आ बाटे। हे बाबूजी, अब लड़म ना ढेर, नहीं जानत नहीं है, तोहार बिटिया अब हद पार कर धरी है। चला, चला, हमहू चली त बाटे। जा भौजाई, जा, हम चली के बैठ के खाना खाई त बाटे, आओ, खाना रखाई त बाटे, तोहरे लोग चली जाओ, चली। बैठी रहबू, बैठ के हमार थोबड़ा निहरबू कि चलबू? चलबू कि नाई? अगर डॉक्टरवा आई ग घरा वरहनवा लइके बुढ़ऊ, तब तो हम घर से डोली जाबे। तुही के सौंप देबो के आगे तुही के। पुलिसवा तुही के टांग के लइके जाई। जानियो? हाँ, तो हमसे ढेर बाजब ना। मन बड़ाई खाली तोहरे नाई आवत है, हमरा मन बड़ाई आवत बाटे। हाँ, ऐसा कैसे हम लइके जाई? तुहू के मरवाई देबे कि देखा हुआ हमार बुढ़वा बाटे, जा उहू पकड़ लियो। हाँ, बड़े आ बाटे, हम जाबे अकेले जेल में चक्की पीसे कि तुहू को उठा के लेके जाबे संघरिया। अरे पति हुआ हमार, पति देवता हुआ, तो संघरिया संघरिया रहबऊ ना, चाहे दुख मा चाहे सुख मा। हाँ, चाहे जेली में चक्की पीसे के रही, आ चाहे पाथर तूरे के रही, तुहे हम संघरिया घसीटे बुढ़ऊ, काहे घबरात है आओ।